भेजो, हम खरीदब लहंगा। दखिनैया पहिरत थी 10, नहीं, 5000 का लहंगा, तो हमें 10,000 का लहंगा दिलाओ। हाँ, हम 10,000 का लहंगा पहिरब, आ दखिनाही 5000 का पहिनी है, तो उनसे खूबसूरत हम हैं, तो केहू से हम कम नाई लागे चाहित है। तो ये देखो बड़की जीजी, 10,000 का लहंगा खरीद के लेके आइत है। अब बताओ, 10,000 का लहंगा हम पहिनब, 5000 का लहंगा दखिनैया पहिरी, अब तू 5 मीटर साड़ी लपेटबू 1000 रुपया वाला। सब हँसी बड़की जीजी तोरे ऊपर। अरे कुछ अलग पहिरो, अब की हमहू सोची थे ये हमार बड़की जीजी, तुहू पहिर ला लहंगा चुनरी। का कहियो, 5000 का लहंगा दखिनाही पहिरी है और 10,000 का लहंगा तू पहिरबू, 1000 रुपया के साड़ी हम वहीं पे लपेट के घूमब पूरे गांव गढ़ी में, तब तो हमार बड़ा भारी बेइज्जती होई जाई। मने सब कही जे हिटलर बाटे ते 1000 रुपया के साड़ी पहिरे बाटे, आ जे ऊ बाटे दादा जे गण पिछुआ बाटे बड़की जीजी के, ते 10,000 के लहंगा पहिरे बा, 5000 के लहंगा पहिरे बा। बड़ा भारी बेइज्जती होई जाई हो ललका। चलते हमहू बनवारी से कहा कि हमें 15,000 का लहंगा खरीद के दियो, काहे कि तोहरे सबके हिटलर हम हई, हम तोहरे दोनों जनी के बड़की जीजी हई, तो सबसे महंग कपड़ा हमें पहिरे के चाही दिवाली के दिने। तो ये ललका, हमहू अब की लहंगा चुनरी पहिने, वो भी 15,000 का। अरे तो बड़की जीजी, हाँ, यही नाते तो हम आए हैं तुम्हें बतावे कि हम 10,000 का लहंगा पहिने बोल, दखिनाही 5000 का, तो तुहू खरीद लियो 15,000 का लहंगा। अरे जोड़ीदार हैं तो सब जोड़ा माफिक का बना रहा है ना, तो ठीक है बड़की जीजी, खरीद लिहू बड़े जने से बोल के 15,000 का लहंगा। हम चली अब दई दई ब्लाउज उलाउज सिल दिए, कहाँ कै दिन दीपावलिए बाटे। ठीक है ललका, तब जाओ, आज या बिहान में हमहू खरीद लिए 15,000 का लहंगा, तब तोहरो सबके देखाइब। ठीक है बड़की जीजी, जब खरीद लिहू तब देखाइब, हम चली था ना बड़की जीजी। हाँ ललका जा। बताओ रे हाल, ई दखिनाही या ललकी हमार मुनीबी करत हिन, और इन्होंने पहिने 10 और 5000 के लहंगा और हम कम रेट के साड़ी कपड़ा पहिरी। ना, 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 इतना भारी बेइज्जती हम आपन करवाए नहीं सकते। आवे दियो, आवे दियो, आज बनवारी के, आज बलफर का कच करब। जब तक लहंगा हमें दिलाए नहीं दी है, तब तक गुरचूटा यस लपटियान रहब उनके सीने पे। हाँ, भौरी लगाई, आज चाहे बिहान लहंगा हमहू खरीद के रहब, वो भी 15,000 का। हाँ, केहू से कम हम नहीं लागे चाहित है दिवाली में। बाप रे दादा, कहो तो ललकी आई के दिखाई दिहिस, नहीं तो दिवाली में बड़ा भारी बेइज्जती हुआ था हमार। बाप रे दादा, बची गएन दादा, बची गएन बेइज्जती से। लेकिन आज या बिहान में कैसो कई के लहंगा हमहू के लेवे बा, वो भी 15,000 का। हाँ भाई, जल्दी लेब तबे तो दे ब्लाउज उलाउज सिले के, नहीं तो दर्जिया हराम खोरवे जल्दी सिल के देती नहीं, कोनो त्योहार आई जात है तो। मोटकी, ए मोटकी, मोटकी, अरे ए मोटकी। का हुआ? इतना जोर जोर नेटाई चीरत है, मोटकी मोटकी कही का है? अरे हमार गुलाब, हाई देखो मछरी लाहन मछरी, ताजी ताजी ओफी मछरी पोखरवा पे छनात रहा। कहन लाई चली मछरी, आज मोटकी बनावा, एक खड़े मछरी मोटकी खाई, एक खड़े मछरी हम खाई। काहे कि त्योहार आवत बा, दिवाली आवत बा, घर दुआर साफ सुथरा करबू, तब फिर बर बिसाही नाई बने के चाही। तो यही नाते ले आहन। तो ले जा मोटकी, खूब चटकार के मसाला पीस सिल लोढ़ा पे और खूब बढ़िया का बना और खावा जाई। अच्छा, ई बताओ, खाली तू हमें बनावे खियावे खातिर लाए हयो कि कुछ अपना धर्म कर्म निभावे खातिर लाए हयो? मतलब, हम कुछ समझे में नाई। मतलब ई कि हम दिन रात बस खाना बनाई और हमार कौनो इच्छा नाई बाटे, हमार कबो नाई मन कुछ कहाला पहिने ओढ़े का, बस इही खातिर हमें लेके आयो, बनाई खियाई माजी धोई। हम तुहे नाई चाही कि मोटकी के काव पहिरे के मन कहत बा, काव ओढ़े के मन कहत बा, लाओ पूछ पछुअरी ले आई, त्योहार आवत बाटे। अरे मोटकी, अब पूछे पछुअरे का का जरूरत बाटे? करवा चौथ में तुम्हें साड़ी दिहे रहन, अब दिवाली आवत बाटे, फिर एक साड़ी दियाई दियो। अब मैं पूछे पछुअरे का का बात बा? हर साल ऐसे करी तो अबकियो साल ऐसे करब। अरे तो हर साल एक चीज इंसान पहिरत और खात कचाई जात है, और हमहू गए हैं साड़ी से बहुत उबियाए, अब की हमें साड़ी वाड़ी नहीं चाही। साड़ी वाड़ी नहीं चाही, तब का लेबे? सूट लेबे, अमरियला फराक लेबे का? ना हमें अमरियला फराक चाही और ना हमें सूट चाही। तब का लेबू तू? लहंगा, लहंगा लेब, लहंगा चुनरी। अच्छा, लहंगा चुनरी लेबू? ठीक बा, ठीक बा, तो लहंगा चुनरिया दिलाई दिया भाई। लेकिन ऐसे तैसे लहंगा चुनरी नहीं हम लियब, हमें पूरे 15,000 का लहंगा चुनरी चाही। का कहे मोटकनी? 15,000 का लहंगा चुनरी? अरे मोटकना, 15,000 महीना का हमार पगार बाटे, और तुहा 15,000 का लहंगवे लाई के दे दिया, तो आगे कैसे काम करब? ई कुल ना होई हमसे। अरे 2000, 3000 का लहंगा चुनरी लाई के दे दिया, पहिनी लीहू। दिवालिये तो मनावे का बाटे, कहूँ तुहा फैशन शो में थोड़ी ना जाए का बाटे। हमार मान सम्मान, हमार इज्जत, मतलब दखिनहिया पहिरी 5000 के लहंगा, ललकी पहिनी 10,000 के लहंगा, तो हम का 15,000 के लहंगा नाई पहिन सकते? देखो झिनकुआ के बप्पा, हम 15,000 के लहंगा चाही, चाही तो चाही। अगर नाई दिलइबो ना, तो ना हम खाना बनाई, ना हम कपड़ा धोई, ना हम बर्तन माजब, कुछ भी नाई करब, कुछ भी, जब तक तू हमें 15,000 के लहंगा नाई दिलाई देबो। अरे, त कहाँ से तुहे हम 15,000 का लहंगा दिलाई देई? अपन किडनिया बेच दी का? किडनिया बेचो चाहे जहाँ मन तहाँ से लाई के दियो, हमें 15,000 के लहंगा चाही, नाई तो हम कुछु न करब। इतना जौन मछरी कछरी लेके आए हो ना, इहो ना बनाई। अरे मोटकी, काहे हमें इतना ते परेशान करे है? हम केहू के परेशान नाई करे हैं, परेशान तो तू हमें करे है। वो 1000 रुपये की साड़ी लाई के भुलवाई देले हो हमें। हमें देखो, ढेर परेशानी ना करो, 15,000 के लहंगा लाई के दे दियो। हमें बड़ ब्लाउज सिलावे के बाटे, जाने कि नाई? देखो मोटका भैंसिया, हमरे औकात नाई बाटे 15,000 के लहंगा पहिरावे का, अपने हैसियत भर पहिराए पाइब। केहू का दाज नाई देवे बा ललका दखिनहा का। अरे दखिनहिया का बाटे तो नैहरे से बिल्टी आवत है ओकरे, और ललकी के बाटे तो ओकर मर्द परदेस रहत है, झाड़ के पैसा कमात है। हम किसान मनई खेती बाड़ी करीत है, तो हमरे औकात नाई बाटे। अब चुपाई मार के ले जाई मछरी, बनाओ खूब तलकदार और खावा जाई। ना अपन दिमाग खराब करो, ना हमार दिमाग खराब कराओ। हम नाई बनाई मछरी, नाई बनाई तो नाई बनाई। हमें 15,000 का लहंगा चाही तो चाही। हम ना दिलाई पाई, बनाओ चाहे ना बनाओ, हम अपने हाथे बनाई लेबे, लेकिन हम 15,000 का लहंगा नाई दिलाई। ठीक बाटे, तब देखी थे तू हमें 15,000 का लहंगा कैसे नाई दिलावत बाटे। जवन मन तवन हमें करे के पड़े, करब, लेकिन 15,000 का लहंगा पहिर के रहब दिवाली के दिने। जौन तोहार मन में आवो तौन करो, हमरे हैसियत नाई बाटे पहिरावे का तुम्हें 15,000 के लहंगा। हाँ, चली थे खूब बढ़िया मछरी बनाई अपने हाथे और खाब। वहीं तू 15,000 के लहंगा पहिरो चाहे 16,000 के लहंगा पहिरो, हमरे ना बाय ना हम पहिराए पाई। हाँ। एक काम करो, जवन भूसवा गाजे है उहे बेच के हमें 15,000 के लहंगा दिलाई दियो ना। अच्छा, भूसा बेच के तुम्हें लहंगा दिलाई? ना ना, ई कुल ना होई। ए बनवरिया, दिलाई दे 15,000 के लहंगा हमें भूसा बेच के। हाँ, भूसा बिकाए, अरे भूसा बिकाए, हमें लाई दियो लहंगा, भूसा बिकाए। अरे भूसा बिक जइहैं तो बैल काउ खइहैं, बैल काउ खइहैं, हाँ बैल काउ खइहैं। बैल बिकाए, तोहर बैल बिकाए, हमें लाई दियो लहंगा, बैल बिकाए। बैल बेच कन के खातिर लहंगा लेके आई मोटका भैंसियो का, बैल वैल नाई बिकाई। अरे बैल बिक जइहैं तो खेती कैसे होइहै, खेती कैसे होइहै मोटकी, खेती कैसे होइहै? बनवरिया दहिजरा पूत, खेतवो बिकाए, अरे खेतवो बिकाए, हमें लाई दे लहंगा चुनरी, खेतवो बिकाए। खेत बिकी जइहैं तो लड़के काउ खइहैं, लड़के काउ खइहैं मोटकी, लड़के काउ खइहैं। अरे तुअरी लड़कवो बिकाए, तुअरी लड़का बिकाए, हमें लाई दे बनवरिया दहिजरा पूत, तुअरी लड़को बिकाए, हमें लाई दे लहंगा चुनरी, तुअरी लड़को बिकाए। लड़के बिकी जइहैं तो हम कैसे रहिबे, लड़के बिकी जइहैं तोरे मौतिन किया पर तो हम कैसे रहिबे? अरे बनवरिया दहिजरा पूत, ताहू बिका, अरे ताहू बिका, हमें लाई दे लहंगा चुनरी, ताहू बिका। अच्छा, हम बिक जाई, हम बिक जाई तो कैसे रहबू? अरे हम बिक जाबे तो तू का करबू, तू का करबू मोटकी भैंसियो, तू का करबू? तोहरे बिकाने से पटर सुटकुआ, अरे तोहरे बिकाने से हम पहिरब लहंगा चुनरी, तोहरे बिकाने से हम पहिरब घघरा, तोहरे बिकाने से कनवा। मोटको भैंसियो, मने मर्द बिक जाए, पूरा घर दुआर बिक जाए, लेकिन तोहार शौक पूरा होई जाए। तू जा, जाओ अपने नैहरे वालन से अपन शौक पूरा करो, हमरे घरे तोहार शौक पूरा ना होई। बलबलान ही तू। हाँ, हटो रास्ते से, हमें जाए दियो, घर में मछरी बनावे दियो, हम जाई था खाए वहीं। अपन शौक जौन तोहार आसमान छुअत बा ना, जाओ अपने मन से पूरा करो। ऐसे ही ना बानी दहिजरा पुतवा, कुछ न कुछ तो करे के पड़ी, जवन ई पतर सुटकवा माने जाए। हाँ, ऐसन कुछ दिमाग दौड़ाई के काम करे के पड़ी कि जुरते दहिजरा पुतवा बनवरिया सुटकवा मानी जाए। ओ मेरा मछरी चटकदा, मैं बनाया इसको अपने हाथों से, मैं बनाया हूँ इसको मसाला पीस के। मेरा मछली चटकदा, मैं बनाया इसको हाथों से, मैं बनाया हूँ इसको मसाला पीस के। मोटको भैंसियो का काव लागत रहा, जिद पकड़े हई, त मछरी नाई बनाई के हमें खियइहैं, तो का हम नाई खाब? अरे भगवान हमहू का ढंग गुण दिहे हैं, ई सहूर हमरे अंदर बचपने से रहा। हाँ, तरसे मही खाए बिना मैं कुल चीज खान पियन। अरे हमरे आवत है ढंग गुण, बनाई लियब, खाई लियब, माज लियब, धुआई लियब हम, लेकिन 15,000 का लहंगा न पहिराई पाई मोटको भैंसियो गदहियो का। जब गाँड़ कलकलाई खाए बिना, त खुदे बनइहैं, खियइहैं, मजिहैं, धोइहैं, कुल करिहैं। हैं, केहू का जिद करे 15,000 का सामान खरीदी, तो का दिलाई देत है ते? वैसे हमहू न करब। हाँ, हमरे पास उतना औकात भी नाई है, भसुअट भी नाई बाटै। चलो, अब थोड़े से और बदक जाए मछरिया, ओकरे बाद हम खाई लियाई और खाई के खूब बढ़िया से तोप के धई देई। जेकर मन कही ते खाई, और जेकर नाई मन कही ते नाई खाई, सुबेरे फिर खाई लियब हम। ए बड़का बाबू, बड़का बाबू, बहुत बड़ा अनर्थ होइ जाई, बहुत बड़ा अनर्थ होइ जाई बड़का बाबू। का अनर्थ होइ जाई कलुआ, हाफत डाफत आवत है? बड़की अम्मा, बड़का बाबू, बड़की अम्मा, बड़का बाबू छता पर से, छता पर से कूदे जाती। चला ना बचाई ना, नहीं, नहीं अपन जनवा दे दी है। का कहे कलुआ? तुम्हार बड़की अम्मा छत पे पर से कूदा थी, ऊ काहे रे? ऊ तो तू ही जान पाइबा बड़का बाबू। ए, चला जल्दी नहीं कूद पड़ी बड़की अम्मा। ई का रे मोटकनी, ई का अनर्थ करे जात है? उतर, उतर ते, उतर छता पर से उतर। मने अब गिरबू त हथवा गोड़वा टूटी जाई, मरे छुट्टी पाइबू। उतर, उतर कही तो मोटकनी, उतर। ई का करे जात है रे? हमारे जिए का फायदा, जब एक ठो हम अपन ख्वाहिश नहीं पूरा कर सकतेन, अपने मुताबिक जी नहीं सकतेन, व्यर्थ है जिंदगी। हमें मर जाना ही अच्छा बा, हम मरी जाब, मरी जाब। अरे मोटका भैंसिया, कवन हमारे बेटवा तुहे कमी रखे बा? खाए से लइके पहिने ओढ़े तक कुल परिपक्व रहा थिउ। हाँ, ऐसन खवाई किया बा कि मोटाए के लाल गाजर भई हो। और तोहार कवन ख्वाहिश बा तुहार पूरा नाई भए? कमी, कमी काहे नाई रखे हैं? कमी है, यहाँ सब अपने मुताबिक कपड़ा पहिनी दीपावली में। आ हम पहिनब वह 1000 रुपया का साड़ी लूगा, हमें नाई पहिरक बा, हमें 15,000 का लहंगा पहिरक बा। अगर हम 15,000 का लहंगा ना पहिनक पाई दिवाली में, तो हमार जीना व्यर्थ है, व्यर्थ। ऐसन बेइज्जती, ऐसन घोर बेइज्जती से अच्छा है कि हम मर जाई, मर जाई। 15,000 का लहंगा, 15,000 का लहंगा तू पहिरबू मोटका भैंसिया? बियाह करे जाथिउ का दीपावली के दिन? अरे 1000-2000 का बहुत होइगा। अरे अब तुहे 15,000 का लहंगा नहीं मिली तो तू जाथिउ आत्महत्या करे? हाँ, आत्महत्या करब। हमें 15,000 का लहंगा चाही, नहीं 15,000 का लहंगा मिली तो हम छत पर से कूद के आत्महत्या कर लियब। कहो ललका जीजी, ई बड़की जीजी पगलान त नाई है, मने के लहंगा करती अपन जान दे दिया था। अरे दखिनाही, ते नाई जनते, एम्हे एक राज काज बाटे, यही नाते ई मोटकी भैंसिया जाथी आत्महत्या करे। ये आत्महत्या का खाली एक बहाना है, अपन मकसद पूरा करवावे खातिर चढ़ी बाटी अटारी पे। मकसद? कुछ समझे नाई ललका जीजी। अरे दखिनाही, ते नाई जनते। अरे ई हम बड़की जीजी का ना भड़काए सड़काए हैं। ते नाई जनते, जवन तोर लहंगवा बा 5000 का, तोरे नैहरवा से आए रहा, उहो बड़की जीजी का हम बताए, और जवन हम लहंगवा लाए हैं 10,000 का, उहो हम जाए के बड़की जीजी के बताए, बताए नहीं देखाऊ दिहन। तब बोले कि ये बड़की जीजी, हमरे दोनों मिला लहंगा पहिरब 10,000, 5000 का, तो तू एक 5 मीटर साड़ी लपेटबू 1000 रुपया ला, तोहर बेइज्जती नाई होई? यह कुल भड़काए सड़काए हैं। ई मोटकी भैंसिया ना कला छला किहे बाटी, ई कूदी ना कादी, ई खाली बड़े जने से ना हाँ बोलवावे चाहती 15,000 के लहंगा पहिरे के नाते, नाई पहिरी ना तो एकर बेइज्जती होई जाई। यही नाते, यही नाते चढ़ी बाटी अटारी पे। अच्छा, शान घमंड इनका कम ना हुए, चूरी चूरी ना हुए, यही नाते भैंसिया चढ़ी ही छज्जा पे। हाँ, दखिनाही, आ ई कुल के वजह किया है? हम हन, हम ही चढ़ाए वाली हैं। अच्छा देख कितना मजा आवत बाटे, जाना पिक्चर देखा जात बा हमरे सब पिक्चर। मजा ले दखिनाही, मजा ले, हमें तो बहुत मजा आवत बा। तो बताओ, हमें लहंगा दिलइबा 15,000 का, तो हम उतरी जाब, आ नाई दिलइबो लहंगा, तो यही पर से कूद के छटपटाई, छटपटाई यही आपन जान दई दिया। बताओ, मंजूर बा कि नाई? अरे तो उतना औकतियो तो रहे के चाही मोटकी भैंसिया, तोसे कुछ छिपा थोड़ी ना बाटे, हमार उतने पगार बाटे, तो कहाँ से हम लाई के दिए तुहे 15,000 के लहंगा? हाँ बोलो, 15,000 के लहंगा पहिरबू तो और दिवलिया में का करबू, कैसे मनाइबू? अरे अपने अपने हैसियत के हिसाब से चले के चाही, जितना गोड़ रहे उतने चद्दर पसारे के चाही, जानियो, केहू के देखी के अपन कपार नाई फोरे का है। हाँ रे मोटकी भैंसिया, सही कहत बा बनवरिया। अरे 2000 के साड़ी पहिरबू तबो जिंदी रहबू, आ 15,000, 10,000 के लहंगा पहिरबू तबो जिंदी रहबू। उतरी आओ, जिद ना करो। अरे अम्मा, तोहरे सबके सिर्फ पैसा से मोह है, केहू का का बनवारी भैया, बड़की भौजी अपन जान दे दी है 15,000 का लहंगा खरती, और तू है ऐसे कूद दे देता। अरे कर्जा लइके, कर्जा लइके भौजी का जनवा बचाई लिया। अरे जान है तो जहान है, 15,000 बहुत आई जाई, लेकिन भौजी मर जइहैं तो ना आई। मंगाई दियो 15,000 का, उनके लहंगा पहिरे का मन कहत बा दिवाली में, तो कौन बड़ी बात बाटे? अगर भौजी जान दे दी है तो कितना खर्चा आई, रोटी भात करे का पड़ी तो तोहार लाखन हजार का खर्चा आई। तो ऐसे अच्छा तू 15,000 का लहंगा दिलाई दियो। अरे इनके सब तो चाहत है मरी जाए मटकी, छुट्टी मिल जाए रोटी भात कई का। ठीक बा, जब इहे सब चाहत बा त हम कूदी थे। कहाँ तक पहुँची रहे? तीन, चार, आखिरी, आखिरी, बस आखिरी, आखिरी गिनती बोले के समय आई गए। बचावे के हुए तो बचाई लिया, नहीं कूदे। जय श्री राम। रुक जा मटकनी, रुक जा, कूदे ना, कूदे ना, उतरिया, उतरिया, तोका हम लहंगा दिलाई था, उतरिया, उतरिया, तोका 15,000 का लहंगा चाहिए ना, हम दिलाई था, लेकिन कूदे ना मटकनी, कूदे ना। सच में झिनकुआ का पापा, तू हमें पूरा 15,000 का लहंगा दिलाइबा ना? हाँ, हाँ, उतरिया, उतरिया, दिलाई। ना, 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 ऐसा नहीं। पहले अपने अम्मा का सर पे हाथ रख के कसम खाओ, कसम खाओ कि मोटकी तोका 15,000 का लहंगा दिलाई, हम अपने अम्मा का कसम खाई था, तब तो उतरा, नहीं तो कूद के अपन जान दे दिया। मोटका भैंसिया गदहिया, हमार कसम खावावा थी भैंसिया। ले, अम्मा कसम खाए के कही था, 15,000 का तोका लहंगा दिलाई, दिवाली में पहिरे, अब तो उतर। बस, बस हमरे झिनकुआ का बापा, 2 मिनट में हम आई गयन। सही ललका जीजी, मोटकी का ना अंदर बहुत कला छला बा। देखा, पट से बड़े जने का मनाई लीस 15,000 लहंगा खरती।